ऐसी क्या चीज़ है जो बच्चों को डरा रही है? बहुत मजा आएगा। अबे साले। क्या लेके कहाँ गए जेडी? काहे के भैया, का भई? काहे के नहीं, उनका समझा लियो, एतरा बढ़ गए, हमरे घर मा घुस के फ्रिज मा से एक बोतल दारू चोरा के लेके आवत हैं। एकदम चोरा है का, यही सिखाया उनका? अरे भैया, काहे सुबह सुबह झूठ बोलत हा? अब वो सोइन के नहीं उठे तो पता नहीं बीच में तोरे घर से वो दारू चोरा लेई। अच्छा, तोहार कहे के मतलब यह है कि हम झूठ बोलित हन? हमरे आँखी के सामने चोरा के लेके आवत हैं, कहाँ सोवत हैं, देखाउ चले। बस करो भैया, हम कब कहा कि तुम झूठ बोलत हो? अगर तुम्हें नहीं विश्वास तो देख ले, बगले पड़े सोवत हैं। अच्छा, तुम दू जने रुको, हम जगाई थी। ए, सुनत हो? उठो, 8 बज गए बे, तू सोते हो, देखो केउ आवा है। तू सोवे नहीं देते, सुबह सुबह जगा दिया तो। क्या है? का भैया, आओ बैठो है। देख लियो भैया, तुमसे दू जने से कहा कि सोवत है, मगर तुम सब जने मनबे नहीं भयो। का भाई? कुछ नहीं है, दू जने कहा था कि तुम इनके घर से दारू चोरा के लाए। का हो, तोहार दिमाग खराब है का? सुबह सुबह खटिया पर से उठा नहीं, चोरी लगावे लागे हो। कब तोरे घरे गए रे? हमका लागत बे हमसे गलती होइ गई। उ भैया, बात ऐसी है ना, तोहरेन तिरा एक मनइवा हमरे घर से बोतल लेके भाग, हमका लाग तू ही नहीं हो। बस करो, ये गौना में कुछ हुआ तो हमहिन का लागत है। केहू के भैंस खुल जाए तो हमहिन का लागे, केहू के छगड़ी खुल जाए तो हमहिन का लागे, केहू के चाउर उठ जाए तो हमहिन का लागे। तोहें ये गौना में हमहिन नजर आई थे का? एकदम चोरे समझा हो। अब फलाने ये गाँव में एक मिनट न रुके। ए रे, बैग पैक कर, हमें शहर जाए का है। सुन ले भैया, अरे अब विश्वास होइगा, बिना आँखी से देखे केहू के ऊपर झूठा इल्जाम नहीं लगावा जाता, ठीक है ना? अब यहाँ से जात जाओ सब जने। गलती होइ गई भैया। रजिस्टर्ड चोर है। ए, यहाँ आओ। का सुनी, फलाने एक मिनट न रुके हैं, बैग लेके आओ बस तू। ये भगवान, क्या हो रहा है?